कहाँ है हो खजूरे भाई? आई, ओ खजूरे भाई, खजूरे भाई, ओ खजूरे भाई, अरे हो, हो खजूरे भाई, अरे पाची भाई के बरतिया ना चलिहो? भाई बरतिया तो चलबे, लेकिन संझा के 5-6 बजे चला जाई। संझा जब चलेउ तो हमहू का बुलाए लिहो। अरे अच्छा संझा होए दियो, अब ऐसे चलिहा? काहे ऐसे नहीं का, तब का हो मर मिठाई लेके चले परी? अरे हमार कहे मतलब ई नाई है। अरे हमार कहे मतलब ई है कि कौनो कपड़ा नीक नोहर जो धरे हो, तवन पहिन के चलो। अब ऐसे चलिहो, कौनो नीक नोहर कपड़ा पहिन के चलो, धरे उठाए हो तवन। का यार, केहू से खराब है हमार कपड़वा? आखिर नीके तो पहिने हन, ई तो हम कहा नहीं। अरे ब्याहे मा यार, हुआँ छोट बड़ा सब मेर मनई आवत हैं, और हुआँ मिलिहैं सब कोई, तो कम से कम आपन पोजीशन तो बनाए के चलो यार, ठीक ठाक पहिन के। हाँ, ई तो बात है, जाए के कपड़वा प्रेस करवाए लेई। हाँ, कपड़ा प्रेस करवाए लो, कपड़ा प्रेस करवाए लो। ई बताओ भाई, तू कपड़वा प्रेस करवायो है? नाही, हमरे पास एक जोड़ा कपड़ा प्रेस करवाए हम रखे हन, ठीक है? हम एक जोड़ा कपड़ा प्रेस करवाए रखे हन अपने खातिर। तो जाई हम नंगू का दई देई, कपड़वा प्रेस कइ दिए। हाँ तो जाओ, नहीं आज प्रेसो न होई। नंगू के हियाँ कपड़ा मार ढेर कुल्ले मार गांजा है। और जल्दी जाओ, देखो वैसे देख लो, होइ जाए। आज वैसे मुश्किले है, आज लगन बहुत तगड़ी है। हाँ, वैसे देखे के नाई है, हम करवाए के तब्भे लौटब, तब्भे अइबे। अब तनी जल्दी किहा रहे हो, नहीं तो जानत हो, एक्के बस बुकिंग करवाए हैं, जगहवा सबसे पीछे पइहो। ठीक है भैया, ठीक है। इतनी भीषण गर्मी है, बारात जाए बड़ी देर होत है। अब बरतियो हमार आई गई है, तब केहू के कपड़ा ना लेबे प्रेस करे के, बहुत तगड़ी लगन है। मार गट चली दे दे नंगू के, हम प्रेस कर दे हाली से। कपड़ा प्रेस करे पहले फटाफट, अब केहू के कपड़ा ना लेबे। अब बारात जाए देर होत है, नहीं तो बरातो हमार छूट जाए। गठरी गठरी कहाँ गयो? अरे गठरी गठरी हमरे पास रखी है। अरे नंगू भैया, तै एक जोड़ा हमार पैंट बुशर्ट तै प्रेस करे के है, तै कह दियो। रख दियो, और जाओ काल ले लिहो। कल नाई भैया, आज अपाची भैया के बारात जाए के है, और जल्दी कह दियो, नहीं हमार बारात छूट जाई। तब बताओ का करी? तो हमार पहले कह दियो, ई गठरी जानत हो केहकर होए? ई होए कपड़ा विधायक जी के, और उनकर बादे ही में तोहार कपड़ा होई। तब तक बैठो। अरे नंगू भैया, हमार दुइये कपड़वा है, जल्दी कह दो, नहीं बरतियो छूट जाई। वह जानो बाजा के आवाज आवे लाग। अच्छा, हम तोहार कपड़वा करित है, तनी एक काम कइ दियो। का कइ दे बताऊ? या लो कपड़ा धरे देत है। नदवा में एक बोर सानी बोरियाऊ, तब तक हम करित है। आएगा ताऊ जानो। जाओ सानी बोरियो, तब तक हम करित है। ठीक है, हमरे पहले किहो, और हम बोरे आइत है। ठीक है। बस आयो है नंगू। अरे, तो जरेगा। आज तोहार हम कोयर कटिया किहा देत है, और हमार कपड़ा प्रेस करो, तो बादो बादे आज खाली से। अरे, ये तो जरेगा, अब बताओ, अब का हो? अरे। जर गा है, जान तो पइहें ना, चौपड़ तक इनका दइ देई और जान ना पइहें। ऐसा तैहाई कि जान ना पावे। आवे बस दइ दी, ऐसे ही रख दी। आए है नंगू, आज तोहार हम कोयर कटिया किहा देत है, और हमार